जैसे जवनिया में चुम्मा देत रहे, वैसे बुढ़ैया में दे देतू तो ठंडी में ना गरम हो जाए। चुम्मा लेवे आई है। अरे। भाई घर के मन के लाज शरम एक कोने ना आला। कैसन दीदी, बुढ़ऊ कहाँ लेके गए? कुल्ला उल्ला करा के घुमावे ले गए? का तहु कहा थे रे, पगला है का? नाही, कुल्ला करावे गई रही। हाँ। तब कहाँ लेके गए हो? उ बुढ़ऊ जाए के रही उहाँ, हो जो नाई है मोटकी बूढ़ा, हाँ। गौवा में के। हाँ। उहे सरसों उपारत रही न, उहे हमने मने करे के रहे। उन्हीं जाए के चुम्मा मारे। ये छिनरा है, ये है ना, एक दिन हमहू कैसे कहत रहन दीदी। का कहत रहे रे? कहाँ चुम्मा दे दे? पूरी राम रे तो। अरे का हो, ए डार्लिंग, तू उपारत हो, हम सोची हमरे खेतवा में लिलगाय आए के चरत है। ये हमार कुल सरसैया तू उपारत हो। लेकिन कौनो बात नहीं, तू हमार डार्लिंग हो, तू कुछ भी कर सकत हो। सरसैया तोहार होए? तो कौनो बात नहीं, सारे की कोर छुपाला तोहरे बिना तो ने। पहले जमाने में ने, जब तोहे लाल किला देखाई सकी थे, और 1000 के सरवा चाउमीन चाट खियाई सकी थे, तो बुढ़ाई बेरी सरवा को अपने, का कहते हैं? हाँ, रबड़ के लिए, हाँ, अपने रबड़ के लिए का हम सरसों ना उपरवाई सकी? आय, उपारा तू, उपारा। तो हम तो उपरते ही है। हाँ, लेकिन ई कहत रहे ने, जैसे जवनिया में चुम्मा देत रहे, वैसे बुढ़ैया में दे देतू, तो ठंडी में ना गरम हो जाए। चुम्मा लेवे आई है। अरे। भाई घर के मन के लाज शरम एक कोने ना लागत है। अरे, तो तू टेंशन का ले हो? अब वही बुढ़ाई गए, लेकिन जवनिया तो ऐसे ही है। हाँ? दुनिया देश देखत ना है, आई है बुढ़ाई बेर में चुम्मा लेवे। अरे दुनिया देश जाए भाड़ में। या दुनिया अपना कहे को ओकर जगह ना हो का बुढ़ाई बेर, जौन हो गए छिनरापन करत है। ई ना, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। हमने का दिक्कत है, दुनिया थोड़ी देखता। आवा चली हे जंगलवा में धीरे से वहीं से, फिर तू का चली। दुनिया अखिए फोर के लखत हो, डोलत हो? हाँ? हैं? अरे वही कहावत फिर कहीं का, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। वही वाली कहानी हमने चला कही जाए ने। हाँ, चला, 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 हे भाई, यही लागे, कम से कम 20 साल हो गए होए, 20 साल बाद दे देबू, हाँ? तो एकदम जवान हो जाए। यहाँ से जात हो कि नहीं? हाँ? जात हो कि नहीं? अरे हाँ, हमार पतोहिया आवत, बताओ जिन ने, हम नहीं, हम तो बताई। नहीं, नहीं, बताओ जिन, हम जात, जात, जात। अब हाली, हाली रे, बतावत है तई के भाई। कैसन हो बूढ़ा, कैसन बोलावा तू? आई भी हमारे लागत अब न बताई। अब कैसन तू बस सैया हमार करत हऊ? अरे बहुत गचिन राव के पीछे है, पतुल, पतुल। अरे तो हमरे भैंस गोरू रहत है, बहुत बतावा। अरे भैंस गोरू त रहन, हमके थोर को पाल ले तनी, आज हम, हमरे हरियर नाय रहा, पतील, पतील देखत हऊ, उपारत है। हाँ, ससई से बड़ी मोटान ना ज्यादा। कहत है, बुढ़वा आए है दिन दुपहरिया में, हमें कहा तो चुम्मा दे दे। तुमसे बुढ़ऊ चुम्मा मांगत रहे? हाँ। हमार बुढ़ऊ? तब? कबहू दे रहे हो तो मांगत रहा होई तब आज। अरे कबहू ना दे रहे, उ पता ना कैसे कैसे लार चुअत रहा, चुआ करत रहा, हमें कहत हन चुम्मा दे, चुम्मा दे। तो दुख ना। हवा तोके देख ले ना, कहत हन हमार पतोहिया आवत हो, हम जात हई, वह हम घोरावत रहे, हम कहे बताई जिन। हाँ। हमके हम बताए तो तोके घोरावत रहे। कहाँ गए? हेहरे जंगलवा और भाग के गएन है। उनके यहाँ भेजे रहे तो हुआ सरसों रखावे, तो सरसों यहाँ बैठ के रखावे के चाहे, तो जंगलवा और का के गए है ना? उ भाग के गएन हुए, जौन हमसे चुम्मो मांगत रहन, उहे हम बोलाए दे, कहत हमार पतोहिया आवत हो, बताई जी। कौनी ओर गएन है? यही जंगलवा मेरे भाग के गएन, तबे कहे ना कि हम बताई। गा हो ये जंगल संगल में कुल्ला सुल्ला करे की? अरे कुल्ला करे ना, कुल्ला करे के रहत त का हमरे लगा खड़ा होके चुम्मा मांगते न, तोके देखे न भाग के गए न, जाए के देखा, जा देखा कुल्ला करत हन, बैठा हुई, वही ढूका हन। अब जा जे तू हगत हुई तो जाई हुई देखा। नहीं, हगत ना, हमार बात मान ल, हगत ना, जा देखा तू वही ढूका ना पावत कहू। रुका, हम जाई देखा। हाँ, जा देख जा। अरे बुढ़ऊ, कैसे तू वहाँ बैठा है, यहाँ आता ही का? हम देखा थी, ढुका जी, हम देखा थी तोके तू बैठा है। अरे पतोहिया तै आई गई का? अरे उ ना एक लिलगाय रे भाग के गा ना, कब्बे से आए के चरत रहा सरवा ना, उहे रपटाई के हम गए हैं हाँके बिना, तै का करे यही चली आई? अरे, तू का करत हइये? वो तो हम कहा तो कुल्ला करत हई। तोहके आज जब भेजे ना सरसों रखाए, तोहके यहाँ आई बैठे, जा तू वहाँ का करत रहा बैठ के? अरे, लिलगाय आइ के चरत रहा, उहे हाँकइ के रहे, और तू कब के आई है, उहो उपारत हऊ। अब वही के हमें ने बहाना जिन बताओ, कुल हमें बता चुकी है लोग। कौ? चुम्मा मांगत है, बुढ़ाई पे तोहरे जवानी है तो चढ़ी बा, आज बुढ़ाई पे चुम्मा मांगत है। अरे ना, कहो तू ऐसे कहा तो हमार सरसों उपारत हऊ। कैसन तू बहकावत है? देख के पतोहिया के लड़िकवा सियार जैसे भागे, जैसे केहू खदेरे भाग के गया, वहाँ तक नाही, पतोहिया ये झूठ है बोलत है रे, झूठ बोलत है। बोलत है, झूठ। जानत ही जरा। हाँ, और का हमरन सरसैया उपारत हऊ, जा यहाँ से। क्या दू झापड़ मर गया खाए से? कहाँ के मार खाए से? कतो मार भरा का? मारे ना ऐसे। बतावा जिन, कहीं बतावा जिन हमरे पतोहिया के। वो हमें बताई ना, हम जानत हम पहले बता चुके हैं, कैसे ना बता। अच्छा, जा उपारा आई हो हमरे, चल पतोहिया, तै जाए दी, झूठ बोलत, और तू निकला पहले हमरे खेते में जा। हाँ, हम तो निकलते हाँ, हाँ, जा, जा, जा। तू निकल जाता नहीं, हमरे जा, वहाँ से, वहाँ जा यार, सरसों टूटे, जा तू, जा, हटा। आहे, हे पतोहिया तै जनबी ना, ई बड़ी झूठ बोलत रे, ई मोटकी भैंसिया बड़ी झगड़ा लगावत है, जिन बात माना करे कर। हमें पता है, बुढ़ा गया तो 75 फोन तोहरे नंबर पर बोली पकड़े रहा था। ए, चला, चला, अच्छे घरे, का बनाए है हुआ? आज चटनी पीसू ना और आलू बैठाऊ ना। तोहार आदत भाई बहुत बेकार लगा था। कवन आदत रे? कैसन दीदी, बुढ़ऊ कहाँ लेके गए? कुल्ला उल्ला करा के घुमावे ले गए? का तहु कहा थे रे, पगला है का? नाही, कुल्ला करावे गई रही। हाँ। तब कहाँ लेके गए हो? उ बुढ़ऊ जाए के रही उहाँ, हो जो नाई है मोटकी बूढ़ा, हाँ। गौवा में के। हाँ। उहे सरसों उपारत रहे न, उहे हमने मने करे के रहे। उन्हें जाए के चुम्मा मारे। छिनरा है ये है ना, एक दिन हमहू कैसे कहत रहन दीदी। का कहत रहे रे? कहाँ चुम्मा दे दे? तोरी राम रे, इतना झूठ बोला त गजबई हो गई। हम झूठ बोलत हई? पतोहिया, सही में। अरे तोर कसम रे, नाही झूठ बोलत है। कसम सब दिन खा जा कि नहीं? अरे भगवान कसम, ई विद्या माई कसम, ई झूठ बोलत है। विद्या माई जब पढ़त रहत ना, उ झूठ बोल, उ कसम खात है। अरे राम रे, जा तू, अब वहाँ ठंडी मार दे, निपुर जाबू, आई हम। तू जाते हाँ, जरन फोरन डाले, हाँ, जा। तू मंगबा का, सबके गाँव गाँव घूम घूम चुम्मा मंगबा करत था। गजब, देखा, देखा। हाँ, तो चला, अच्छा, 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 ई बताता है, तैसे एक दिन चुम्मा मांगे रहे हम? हमसे देखो, उल्टे सीधे बोल, अब फोन आए तो हम बताए देब, तोहार बाऊ घूम घूम गाँव भर चुम्मा मांगा। चला। ए, नहीं, नहीं, चला, नहीं, नहीं। चला। अरे छोड़ दे, नहीं लुंगी हमार छूटत, छोड़, छोड़। एक काम करे ना, हाँ। अभी जो ना आलू थुआ बा, फैलाव बा, हाँ। एक कुल बीन के झोली में भरा। करे हम ई आलू उठाइब कि तय उठाइबी, आय? उठैबे ना करबा। हाँ। एके ले जाओ धोए के बैठैबो करबा। और बैठैबो ना करबा। बैठाए के बाद चटनी पीस के ए, देखा, आपन बैठावा और तब हमहू खावा, यहू बतावा हमें। समझू? हाँ, तो जवन हम काम उ ना करबा, हम पूरा गाँव भर घूम घूम रिश्तेदारी फोन कई कई बताए दे, बुढ़ऊ गाँव भर, मतलब, चारों ओर जाए जाए चुम्मा मांगा। ई झगुआ कहाँ तू? हमार पतोह काम करे सरवा, ई कहाँ के लिखा गया? एक काम करा, तू झउआ लेके आवा और धनिया के पाती लेके आवा, लहसुन के पाती, मरचा, हम पीस के और एके बैठावत है धोए के बढ़िया से। हम कुछ ना लियाई। हाँ। कुल लियाई बा, तू पहले जा झउआ लियावा, वहाँ झउआ लिया के ते तो तय नहीं कर सकती, जा तब हम ना बताई, जानू। हाँ, तो हम फोनो करके पूरा रिश्तेदारी बताई देब। अरे, मजाक, बन मजाक अपने पतोह से ना करी, हम कुल कह देते हैं। हाँ, हाँ, कह देते, कह देते। इतने गजब मौके के फायदा उठावत हुए, का बताई। चली, पहले पानी लेके आई हम। देखा आपने लापरवाही का नतीजा है।